हेती, हेती। साला खंझार देश भरे खाई गेले। ए, ई का फाने है रोज यार तू, हाँ? का बा? हाँ? जब देखा तब एकदम का गणगटाई फाने है तू। अरे त एका न साफ करी। एका साफ कइ नाहीं होता, दुआरे आलू लगाए नाहीं होता, बरसीम लगाए नाहीं होता है, तोरे लाज शरम बा कुछ कि नाहीं? तो का करी? पहले बात सुन। हाँ, बतावा। का कही जात है, चाहे मनई बोलाइ ले, चाहे का कहे लेखपाल बोलाइ ले। और नपवाए के हमें दुआरे चाहे हम आलू लगावे बिदे ना, जब कुल सुअर खाए ले जाते हैं, तू जंगल में दे के ओकरा दुआरे ले आ, जौन तोहर मेहरारू पढ़ावत वही तू करत है। एका त हम जानत रहे, एका हम जानत रहे, काली बहुत बड़ा तै नीच है। पहले सुना, नीच तो तू है, ओकर पहले बात सुन ले। हम काले परसों देखत है तोहार मेहरारू जौन बा कूदत बा, हम देखे, एका हम समझे, और समझे के बाद तब हम जाने कि तू हर हाल बंटवारा करबा, हमें कौनो ओथा ना है। तू दुई मनई कहता, हम चार ठो बोलाओ। मेहरारू ना कूदता है, कूदत तू है। तू घात करता हमरे संगे, जब देखत ते बड़ा होता है, दुआर खाली हुई रख दे है, उन दुआरे में आधा तोह ले है। आधा लेहे है त आधा हमार हक है। जब हम तू बाटी त आधा तू लेबा, आधा हम। हाँ, ओकर बाद एहरिये का, एहरिये जौन कुल ले ले है, ई का करबे? तोका बाँट ले ना, तो जे तुरंत बाँट है। तोहरे जे हो तू बोलाइ ले, हमरे जे हो हम बोलाइ। तोहार भरोसा ना, ना तोहरे मेहरी के भरोसा बा। पंचाई उनकर बात तू न मनबा, ओकर बाद तू लेखपाल के बोलाओ, जो एक बात सब का करे लेखपाल नहीं है, छान खाए वहीं। लेखपाल नहीं है, तू मनबा नहीं, तोहार मेहर ने माने। हम लेखपाल बोलावा, ओकरे बाद पैसे जौन लागे दिहे जाए, ओकरे बाद हमें सामने चाहे हमार हिस्सा, बस खतम बात बा। चलो, ठीक। हम तोहरे निश्चय से और तोहरे परिवार से हम उ भी है। हम तोहरे कहा करता है, जिंदगी भर बेईमानी खाने आज, आज एक फैसला हो जाए चाहे। हम रोज रोज की चाहे ना ऐसा। लगाओ फोन। हम फोन लगाई देते हैं। और अब बेईमानी की है तो मार मार तोहर खपड़ोई फोड़ दे, अब भाई हम ना देखब। सुना पहले, अब हम फोन लगाए कहबा कि जौन बा लेखपालवा के तू खरीद ले है। कहा तू। एक अतना कहबा खरीद ले। हमें भरोसा बा। भरोसा बा ना? हाँ, हाँ। हाँ। लगाओ। ये ससुर, जहाँ देखा वही काटत है मेड़ सारे। हेलो। हाँ। अरे लेखपाल साहब। हाँ, बोला। कहाँ बाटे ना आप? अरे, तोरे गाँव में बाटी, का बात? कहत रहे हमार दुई भाई के लफड़ा रहा है, और तो हमार वह जमीनिया नाप देता, लुआ लुए खेतवा तोवा, तो ठीक रहत। चला ठीक, 10 मिनट में आवत है। 10 मिनट लागे तो हम बाटी हैं खेतवा में आ जाए। हाँ, ठीक। अरे आप खर्चा उर्चा मिल जाए, टेंशन नहीं ले। हाँ ठीक, तो माना ही पड़े। हमें तोसी डर बाटे, हमें गाँव से नाहीं डर बा। तो चला ठीक बा। हाँ। चला आवा, आवा ले चला। हाँ। दुई जने के मालकिन बुलाउबा कि ना बुलाउबा? मालकिन उलकिन ना बुलाओ, तोहे बुलाओ, तू अपने मालकिन बुलाओ। हाँ, हमार मालकिन आए। हम जौन डिसीजन ले लेते हैं ना, हमार डिसीजन सर्वमान्य रहत है। मान तो रहा, लेकिन हमरे ना माने ना। चला दुआरे चला, लेखपाल का होई तो फिर आई खेत चला। में। आते। अरे गोलू राम, ए गोलू राम। अरे लेखपाल आ गया? हाँ, हाँ, आ गए। बतावा, का समस्या बा? ई कहत रहे हमरे बड़का भैया हैं, ऐसा है। खर्चा बर्चा दे दे। इनकर जे सुनो करे। हाँ, बतावा। इनकर काहे के ना सुनही? हमार काहे ना सुनही? तोहार सुनही? नहीं, तोहार बात सुनही। हम बोलाए ही ना, हम बोलाए ही ना। वो सरकारी अधिकारी है ना, वो का कही जा, सब बात सुनी है। हाँ, बोल। लेकिन काने में अलग के नहीं बसला, बता दे साफ बात हम। झगड़ा जिन झगड़ा जिन हेरा भाई, सोझा झगड़ा हम नहीं साहब करते ही। झगड़ा जिन करा, हम आ गए हैं। ये हरदम दांव पेच अपने लगा रहा थे ना। उनका दांव पेच एक्कौ न चले। हाँ। जवन नियम कानून बा, कानून। अब साहब, आप सुन लें। हाँ, बताओ। एक हमें रूम दे हैं और दुआर सब कहा है, मतलब, वही में आवे जाए के बा। अब घर के सामने जितनी जमीन बा, कुल अपनो पे परत है ना, हमें बागी में दे दे, कुछ खेते में, बताओ कौन आलू बोई, सुअर खाए ले जाता है। लेखपाल, ए ना बोलता है, एकर मालकिन बोलता है। मालकिन ना, हमारे घर मालकिन ना, मालकिन तोरे घर बोलता है। हाँ, मालकिन किसे आ रहा है? अच्छा। ए ना कूदत है, एकर मालकिन कूदत, हम जानता है, पारिवारिक बात आप ना जानबे। मतलब, समझा? तू बढ़िया जमीन लेके बाई परा, ओकरे बाद अगर रोकी तो मालकिन बोलत है नी, और का कहे, अगर ना हम शांत रही तब तो का कहे, ये हमार मालकिन, हमार मालकिन भले कूदत ही, लेकिन समाज ना आवती, समझा? कही हमार समाज में आए रही। झगड़ा जिन करा, चला बंटवाओ। पहले कहाँ से बंटवाओ, वो एका बतावा। जहाँ तू कहे। चला पहले वो खेत बांटब, एकरे बाद तब जौन बा आबादी बटे। आओ साहब। चला। हाँ। हाँ, चलो। चल साहब। आवा लेखपाल, आवा। आवा, पहले खेतन से स्टार्ट करब हम। चाहे जहाँ से स्टार्ट करे। हद कई दे है, यह बोलत अंग्रेजी है। अब साहब देख लें, ये का कही जाते हैं, मटर बोई दे हैं, आलू बोई दे हैं, कुल कई न्याय हैं, ये कुछ महीने दे हैं। वह काने में खुसुर फुसुर जिन करा, आवा, हर आवा, हम जानता है तू उनका खरीदे चाहता है, एक दांव पेच लागे नहीं देब हम। अच्छा, फालतू जात जिन बोला गोलू राम। नाही, नाही, हम देखत ही साहब। के बस के बनो, तोहरे बस के बा। खरीदने पाऊंगा मैं। खरीदे जिन, खरीदे वाली बात जिन। नाही, वो काना फूसी करता, हम देखत ही। ए भाई, वो सिकड़वा लिया है? हाँ, हाँ, लिया है। हाँ, निकार भाई, यहीं से चालू करब। ई तीन कड़ी के जौन बा हमार रहा गाटा। हेलो। जंजीरिया ना लिया? जंजीरिया एक जगह बा, तीन जगह नाप चलत है। चला पकड़ा। अब ये हर बार ना होइ चाहे, हम देखा, अगर सही नाप हो तब मानब, नहीं हम कतई नहीं मानब, हम बताइ देत है। तो कई लाइन ले जाए भाई रस्सी से? तीन लाइन ले जा। तीन ठे? तीन कैसे ले जाई? और कितना ले? आधे आध रहे ना। हाँ, तो आधे तो छह बात, तीन तोहार, तीन इनकर। हाँ, तीन रहे, चला। ए भाई, रस्सा यहर करा, देखा गलत नपात बा, हम मानब ना। और यहाँ रहा भाई। कहाँ रही है? अरे मेड़वा कहाँ तू साहब बता देता है। सुना। अरे थोड़े हट जा यार, थोड़े हट जा। पहले सुने, मेड़वा जोत लिहे हैं। कहाँ जोत लिहे हैं यार? बताओ मेड़वा, दिखा ना तोरा। तू यार बहुत बेईमान आदमी है। बेईमान ना है, देखा इंची इंची की बात बा। हाँ, इंची की बात बा, एकदम सही। चला ठीक है। एक हाथ लाई ले, लेकिन पहले करा। हाँ, धरा यहीं पे। बस एकदम ठीक, थोड़ा और हट जा। हाँ। यार कहाँ जाबे? यार ना, देखा हम नापे न देब, हम कोट न नापे देब, हम रस्सा फस्सा फेंक देब बाहर। ऐसा नपाई ना हो पाए ना। अरे निचवा तही बुलाए है वो साहब के। हम बुलाए है तो जौन बा वहाँ नपही। इतना हमार हाथ चला जाता, ओमे कितना गोहूँ पैदा करब हम, कितना गोहूँ पैदा करब, कितना हमको और जौन 20 साल से तू अकेले का कहे बोलता है, ऊ का होता है? आज तोहरे काम निकलत हमारे को अंग्रेजी बोलता है। ना, हम नापे न देब। हम दो चार छह जने के बोलाइ लेब, तो हम संतुष्ट नाहीं है भाई। संतुष्ट नहीं है? ना, हम संतुष्ट नाहीं है। और कहो राम को जौन बा हर के बजाय वो हर कर देता है। इनसे ते बोलवाए हैं, इससे पहले आप अपन चार्ज ले ले। ओकरे बाद कथाक चार्ज बे, औते यहाँ जौन बा, कथाक चार्ज दे हम। फालतू समझते हैं, कहते हैं हमका। नापे नहीं दी है, एक आखर कहा साहब ही रहन गाँव चला है, ओकरे बाद अंग्रेजी बताओ था तू, मार मार तोहर बोकला बहार नेर लेब हम। ऐसन कर, पहले सुन, पहले सही सुन। हाँ, बतावा। पहले तो 2000 रुपये लिया हमें दे फट से। अरे सरकार वेतन दे तब जौन बा हम लिया दे। वेतन दे चाहे ना, हमारे यहाँ आजकल इतना फालतू है का, तीन जगह हमार नाप चलत बा। पकड़ तो। हम देखा मानब ना। हाँ। राजू बहुत बेईमान बा का ई? पुरान ना है बेईमान साहब। ए, लेखपाल साहब। हाँ, बता। रची तोसे काम बे, एहर आवा ता। एहर आवा। जा सुन लो साहब। हाँ, सुनाओ तो है ये, अपन गरा दशा ना सुनाओ। कहत रहे 2000 रुपये देते हैं, धीरे से हम, हाँ, हमारी वो बतिया, आवा। अब नाप होए, बढ़िया से नापा, हाँ। बढ़िया से नापा, अब जौन बा, अब जौन लेखपाल साहब नाप दें, ओका मान ले। हाँ, बतावा। अब नाप न होए। काहे के? बिल्कुल अब हमारी इच्छा ना। ई कौन बात भाई? ना, ना, बिल्कुल हमारी इच्छा ना आई ने, अब नाप न होए। अब हम मानत है ना, जौन नाप दे दे, हम उतना ले लेब, हाथ बीते कम ले। पहले बात सुन। हाँ। तो पक्की नाप करवाओ और बाई फोर्स पक्की नाप कराओ और संगे फोर्स लगी रहे, ओकर बाद तब मानब, और हमें कुल मानब न। बट ऐसन करा, सुना, सुना, ए, सुन ले यार। अब देखा, ये बेईमानी करता है, देखा, ये बेईमानी करता है ना। लिख के दे देते हैं, दोनों जने चला जा थाना पे, वहाँ फोर्स बुलाई ले, पक्की नाप बुलाई ले, पत्थर गड्डी करवा ले, हाँ, वही होबे करे, वही होबे बस जा, समझ में? पत्थर गड्डी? हाँ, पत्थर गड्डी कराई ले, पक्की नाप। इनके हम गाड़ी में न डार देत, कहत का रहे? अरे राजू, जौन बात मानत ही ना। बाहर बोकला निकाल ले, तू का जाना है? बोकला निकलवा लेबा, हम बोलाओ, पूरा गाँव गोलियाओ, तब ही नपे, इसे घाटा ना नापे। बुलाई होते, बुलाई। चल भैया, चला, हम थाना में चलता ही, चला। चला, वो थाना में चलता ही। चल, हम जाता ही। थाना में चला, हम चलता ही, देखा तो और वहीं औकात। अरे यार, हे यार, बहुत बेईमान गाय। देखा ना, ये यार साहब देख ले, देख ले, बहुत देख ले। अब लक हम इनकर कहाँ मानत रहे, ये ना मानता है। का बा? बड़ा हो तुम्हारे राजू तो हाथ बीचे। बेईमानी तो करता ही है ना। अब हम माने तैयार है ना, अब बांटा, हमारे पास सुलह होइ गए। चल जा भाई, चला जा थाना पे फोर्स बुलाई ले। अब वही करबे करब, हम थाना में चलब, चला। चल, हम जाते हैं। हम जौन मानब, ए गोलू। कोर्ट न मानब हम।